अरे जीजा आइगे, जीजा आइगे, जीजा। अरे साले भाई के। जीजा आइगे। जीजा आइगे। चढ़ ले ऊपर आ। ए भाई रुका। का भैया? आहा यार, तू एकदम मेहर गुलाम का? काहे कहो? अरे यार बतावा, अपना पैदल जाता है, मेहरारू बैठा लिया जाता है। कहो भाई जरा। का बा? अबे तू चूल्हे सइते तात खनवा कब बने? बोला ना फालतू, बता देता ही। का भा? चार हाथ गोड़ करी हम? हो सुबह तो निकल गया था गाँव में छुछुआए। बतावा, भैंसी के जौन आटे हम कोयर चलाए, गोबर हटाए, ओकरे बाद छुट्टी पाए, कैसे तो जौन आटे आए ही चूल्हा सइतत ही। तोसे नीक तो भौजी रही, कुछ ना खाना बनाए देत रही समय से। कहत ही भौजी के नाम तो लेहा जिन, जान ल्या। काहे का? उनका ही भाव, उनका ही भाव भाई जीरा जवाइन से तेज है। कैसे? कैसे का? आवे के राजी नहीं है यार। आवे के ना राजी है, लिया के ना आया बता, तू घुमावत है। मतलब हमका फायदा है, हमका फायदा है उनके ना आए से। सारा काम हम करी, खाना हम बनाई, तोहका खवाई, हम घुमाई है गाँव गाँव बस। इहे खवावत है, भूख तो लागा है। देखा भाई, एक टाइम खाना मिल पाए, दिन भर काम कर पाई थे। अब जान ला भाई, चूल्हा सइतत ही ना, हाँ। अब वहीं बने ना पाई। तब कब बने? अकेल थोड़ी बनाए पाओ, संझा तक बने, नहीं तो जा फिर बढ़िया प्याज टमाटर सब कुछ निकोला पिकोला काटा। ई सब हम कुछ न करब, जाए होटल में खाए आओ। पैसवा कहाँ बा? का नाम लिखाई देब ना। हाँ, हमारा हुआँ दादा खाता चलत है ना। दिमाग ना खराब करा, बताइ देत ही। जा चुप मारे आलू काटा, आलू काटा, पूड़ी सब्जी बनाइ लेब, जात ही लिया आवे आज। ये भी आ गया है, वहाँ गया यहाँ नेवासा ले, नैहरे मा। यहाँ हम दुई भाई अटक के मरी। घरे कामे से जीव भी आ गया है। हमहू बियाह कर ली, बताई इनका भाई करत है। छीले रहा फटाफट। अब का हो? हाँ। टमाटरवा? कौन टमाटर? अरे यार, जौन लाए रहे। ए, वो जौन तीन ठी बचा रहा, दुई ठी बनाए रहा, एक ठी रहा, झेंगुर चाट ली। टमाटर झेंगुर चाट ली? हाँ। अरे यार, हम तो पहली बार ऐसा सुनत है, टमाटर झेंगुर चाटत है। अरे, तो का जाके देख ले ना। और सही सही बताए दे, ना पता लगाए ली ना तो गिराए के काड़ा बताए देत है। बताए भाई करे? हाँ। भौजी के ना रहे यार, उन्हें दे दीन। टमाटर भौजी के दे दे है, कहा था झेंगुर चाटत है यार। ना खरीदे, देखी दे है, गए हैं। कब देंगे? अपने मौके पे मिलबे ना भाई। ये मांगी है। का जाबे मांगे, ना ये बा लुइयो दे, तू ऐसा आदमी है। एक काम करा, हाँ। तू गाड़ी चलाई लेते हैं। हाँ। न हो जाते यार, अपने भौजी को ही लिया लेते हैं। हम हुआँ जाब, अपने बताए देते हैं। काहे का? एक ही तार है, बहुत लंठा है। लंठा है? और क्या? अरे यार, अब दुइये दांत तू गया हा, कैसे तोहका पता चल गया कि लंठा है? अरे हम जानी थी ओकर। यार हम कहत रहे साइकिल चलाए, हम जानी थे यार गाड़ी चलाए, जानित ना, ना फिर जानता है, चला जाए गाड़ी जल्दी हो जाता और का दुपहरिया है। अरे साइकिलिया लेके चला जाए ना। अरे यार साइकिलिया में बहुत मेहनत हो, जनता यहाँ मोट टाट यहाँ तोरे भौजी है। हाँ। लिया हम गति हो जात हमार। कहाँ क्यों गाड़ी जो ना कहूँ ना मांग दी, ले चला जा। ना, हमरे पास के ना है ना। वो एक अच्छे सामान हो, चलो जाई, बताओ तो सारा है, का हो जाई। वह एकदम मोरहिन, हमका लागत तोहार बियाह जल्दी करे के पड़े। सब्जी फटाफट बनाए रहा, बता देत ही। बगैर खाए जात ही, हुआँ खाबो न करब, लौट के आउब त खाब। और गाँव में घूमे जाया जिन। चल जाई। गेहूं तो सब ठीक रहत है, काट ले मार ले, पर जो ना भूसा ढोवे को तो गति हो जात है। अरे राम हो, इस तो घाम हो गया है इतने। गतिया है, अभी तीन चार झाल और बची है। बहुत तेज घाम है आज तो। अरे जीजा आइगे, जीजा आइगे, जीजा। अरे साले भाई के। जीजा आइगे। जीजा आइगे। चढ़ ले ऊपर आ। चुप। ससुर के नाती। मूड़ सनकाइ दे है। खड़ा न होए देबे, जीजा आइगे, चढ़ ले ऊपर आई। हम खुशी के मारे चढ़े कि हमरे जीजा आइगे, हम थोड़ी जानते तू गिर जाबे। अरे यार, ई बतावा यार, हमार नीमर पातर शरीर, आ तोहार कौन हाथी अस शरीर, हमरे ऊपर चढ़बा त हम गिरब ना? और वह झाल लाई के गिर पड़ा था। भूसा ढोवत है ना। कहाँ तोर दीदी? भूसवा खेतवा में। अहो, भूसा खेत में बाटी ओए। हाँ। बतावा, घरे काम करे के राजी ना, हियाँ भूसा ढोवा जाता है। हाँ। अच्छे। वो कहते जीजा? हाँ। तीन झाल बची है, चला दू झाल हम ला लेबे, एक झाल तू, जल्दी होइ जाए, हमरो सहरा जाए। आ जाए, भूसा ढोवावे आए, आए, तबे हमरे भाई करा कहत रहन है, हम जाब ना लिया आवे तोहरे सारे जमत ना हम आए। जाके लिया के आया संधे बताइ देत ही। तू न जाबे फिर, यही झाड़ी बैठा, हम जाते लिया के आवे, आए। ये सारे, हमारा मन जान ले एकदम तोड़ दे हा कुत्ता के नाती। बतावा सारे नहीं के झाली बैठावत हा। ससुरारी में जीजा कौनो इज्जत ही नहीं। बतावा खटिया मचिया पे ना बैठाई पावत हा। यहाँ झाली बैठाए। वो बकरी बांधी, पीछे बकरी, अब एक ना मारे रही, टेढ़े टेढ़े चलत रही। दीदी हो, जीजा आए बाटेन। कौन जीजा आए बाटेन? चिथरू जीजा आए बाटेन, और के आए? कहो दिमाग खराब बाटे। का भा? जीजा हैं तो उनका नाम लेके चाही। आ, तू तो पूछत या कौन जीजा आया, उहे हम कहे चिथरू जीजा आया का? अरे कह दो तो दीदी अपने जीजा आए बाटे। अच्छा, चला ठीक है, बैठा, चला। हम कहते एक झल ले चला ना। अरे नहीं, बाद में ले जाब, आप चला पहले। बतावा लहुआ, हम दुई भाई चली चूल्हा फूकी, अउर हियाँ जौन आटे अपना घूमत यहाँ। जैसे यार जीजा, तोका हम झाली बैठा के रे, काहे साइकिलिया बैठा हा? बोला ना सारे नहीं के, वहाँ झाली बैठा दे, या बकरा तो हमका परेशान करता है। तू ना कपड़े चबा दो, कुछ ना करा। मतलब हमारा कपड़ा फ्री में आया है ना? तू कैसे एक बैगे चला आया? बस ऐसे मूड कहा चला आए। का करे आए बाटे? लिया जाए। का दिमाग खराब बा? तो हमारा दिमाग को खराब हो गया बा। केस गठरी उठरी लेके आए बाटे ई? आमा भुंजाए के लाई लेके आए। ला जीजा चबा ली फिर। हट जा सारे, नहीं के सढ़ुआइनी के पका ना दे, तो बाऊ रद्दी है। हाँ, तो जा, वो है यो ना, ना, हम ही चबाब। हैं? कहाँ गया? वो तो मामा खिया गए बाटिन। आ, सढ़ुआइन, आ जाए तो कम मामा खिया जाए के हम तोहरा बड़ा लाई लाए हम भुंजाए के। लावा, हम ही चबा लेब ना। नहीं, तो का ना देब, हम बता देत हई। एक काम करा, चला फटाक से तैयार हो। कहाँ चली? घरे। ए, दुपहरिया में हम कतौ ना जाब, ठीक बा? हमके करिया ना होए बा। आ, अब घरे जाए भवा दुपहरिया करिया होती है। अहिया भूसा खेत में भूसा ढोआवत यह नाहीं करिया होती है। अरे उठवाइन गए हैं बस झलिए में नहीं भूसा भरे, हम नहीं भरे हैं। अरे हम कहत है बहुत बड़ी इमरजेंसी है। हमरे उतमन कौन मुसीबत फात पड़ी था? उ असल में ना, छोटका है, वही तोहरे देवरवा का है, तबीयत खराब ही है। अरे उनका का होइ गया बा? उनका है? पेट झरता है। तो हमका देख लेंगे, भले हो जाएंगे। अब पता नहीं, सुबेरवा से तो रटे है, भौजी कहाँ है, भौजी कहाँ है, लिया आया, ले। हाँ, तनिक दवाई वाई ला जाओ तो ठीक होइ जात। अरे मान लो, ओकर दवाई तुहिन हो, बताओ। चला, और का बताई फिर, चला निकला। हाँ, निकला तो साले नहीं के बता देते, चबाया ना सढ़ुआइनिन के देहा हमरे। ठीक है। हाँ, ठीक तो आप पानी सारे पूछा ना, चिरकुट हा सारे, और ससुरारी वाला सब महा झंड इंसान हो। ना जा, बकरी छींक दी, ना जा। ए, चला फिर पानिये पी लेना। अरे अब का पानिया पी लेबे यार, बतावा ता पानी पी ले और बैठा त घामे में झुराइ जाए, ओकरे बाद कहता खाना खाए ले जीजा। हम कहते चलो, ओकर तबीयत खराब बा, जल्दी। कपड़ा वपड़ा ना पहनबू का? बिलाइत ना लिया जात बाटे, ठीक बा, उनमें हुआ लिया चलत बाटे। चला, चला, का करे? कहूँ जा बस तू घरा कैसो। हाँ, साले साहब। हाँ जीजा। जब मन कहा घूमे टहरे चला आया। ना हो, चली हमहू का साथे। आए, तोहका बहिन चलइन का है ना, तोहरे दीदी के भार हम संभाल लेइत है, जौन तू कटहारे लटकाई चलत हा। जा फिर कब आया हमका लिया जाए, जैसे दीदी के लिया जाता। आए, आओ करे रे। साइकिल ना चलत, यह जान ले। अरे, काहे रोक देहा? दे, हम फालतू बोला ना, हमरा लाग गए है थकाई है गर्मी में। अब हम चलल पाउब ना, पैदल चले खोज चले। ए, दुपहरिया में हम पैदल उधर ना जाब, ठीक बा कि नहीं? अरे, अब दुपहरिया में पैदल ना जाबू त का, तो का हवाई जहाज बुक कर दी का? इतनी बड़ी हमार किस्मत कहाँ बा कि हवाई जहाज पे बैठब हम? हाँ, तो हवाई जहाज पे बैठे बिना किस्मत बनावे के चाही ना, काहे ना बनाऊ हो? हमार किस्मत ये सही है ये बा, मगर जब से तोरे साथे बिये उठे ना, तब से लीप उठी। अरे भाई, कचकचा ना बैठा, पैदल हम चलता है, तू चढ़ के चला और का बता। हाँ, हम चढ़ के चढ़बे करब, कहूँ कहबे तब। बैठा। रुक जा, तनिक बैठे रह, गिराई दे। ना बैठ लिहू त बताऊ, तब तक जाए हम होंगे सोहताए आई। ना आई, पकड़ा। चल बाबा, चला। अरे भगवान। हे भाई, रुका। का भैया? आहा यार, तू एकदम मेरे गुलाम में का? काहे कहो? अरे यार, बताओ, अपना पैदल जाता है, मेहरारू बैठा लिया जाता है। अरे यार, हमें कौन दिक्कत यह है यार? हमार मेहरारू आ, चाहे बैठा ले आई जाए, चाहे मूड़े बैठा ले आई जाए, चाहे पैदल ले आई जाए। अरे तो यार, उन्हों तू पैदल जाता, उन्हों कैसे पैदल जाए? वो असल में थक गए रही ना, नहु हमहू दुइनो जने थम के लाओ तो का बैठाए चलते ही। आज तू थक गया, तू बैठ जा, कुदोरो ढकेलत जाए, फिर वो थक जाए, तू ढकेलत जा। हाँ, इहो सही कहता यार। ए, उतरा, बैठी बाटू का, हमारा नंबर आ, उतरा, उतरा। एसी तो का आसान रहे, जल्दी पहुंच जाते। हाँ यार, ए, उतरा, बैठी बाटू, अब तू ठेला, चला। वैसे पीछे ठेलू। का भैया, वजन कम होइए ना? हाँ? वजन कम होइए ना? अरे चमारा यार, कुंतलहवा बोरस कम ना है ना भाई। ठेला, ठेला, ठेला। हाँ, ये तरह सही है। अरे ठेलबू। अरे जितने जांगर बतली तो ठेला। अरे भाई। का भैया? यार कैसे मनई यार तू मेहरारू ठेलवावत हा? त का करी भैया? का करा यार, तू दिमाग होक चाही तोरे। अरे यार दिमाग तो है यार। दिमाग हो तो मेहरारू से ना ठेलवावत्या। तो का करी? का करा कि तो दोनों जने पैदल चला, साइकिल मूड़े पे उठाई लिया, नहीं दोनों जने बैठ के जा। आज हमका मेहरारू ले आए, आवे यार, फंस गया यार। जा भैया, बताओ ले, धन्यवाद। चला आवा। खाना वाना खाओ कि नाहीं? ठीक है, हम तो खाए ली नहीं। और हाल चाल सब ठीक है? ओ भाई करा। का बा भैया? रखा तनी इसको। कहो। हाँ। यार, हमरे एक बात ना समझ में आवता है। अब यार, तोहरे का ना समझ में आवता है, बतावा, हम ओकर हम हल निकाली भाई। अरे यार, साइकिल यार कंधे पे लइ जाता है, ये ना समझ में आता यार, मतलब चलाओ तो लइ जा सकत है। कैसे चलाए लइ जा सकी थी? काहे ना चलाए लइ जा सकते हैं? अब की तू तीसरका आदमी है, हैं? हाँ। एक जने मिलन तो कहन भैया इनका आगे बैठा के लिया उतरे। अच्छा। कहन भैया है एकदम मेहर गुलामी का। हाँ। तो? हम कहे काहे? कहा तहाँ बताओ, मेहरारू बैठाए हैं अपना ससुर के नाती पैदल से। भाई का करे, हम जौन आटे बैठ ली, इनसे ठेलवावे जाए। अच्छा। अरे कुछ दूर चला आवत है, फिर एक जने मिले। हाँ। तो ये कहत है एकदम लंठई का। हम कहे काहे? कहत है यार तू ई बतावा, अपना बैठ के आवत है मेहरारू से ठेलवावत। हैं? हाँ, तो फिर? तो हम कहे का करी? कहे ना एक काम करा, साइकिल थक गए हो, साइकिल को उठाए ले कहुआ पर, तू दूनो जने पैदल जा। भाई ये तो सरकत्तो मिल गया। ये हालत हमार होइ गया है। का इनका हम लिया आवे गए यार, चिथरू के जान ला चिथड़ा नहीं करिए यार। हाँ, तो लेकिन चला के लइ जाना यार। चला बताए दे यार, चला के लइ जात है, गाँव पहुँच गया है। ठीक है। चला, बतला लो भैया।